तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा और कोई मुझे भाता नहीं है, कि तुमसे प्यार हुआ। हो बाबू। आ गई बिटिया। काहे तू कामे करत रहत है जब देखी थी? अरे तो का करी, अरे हमका बेच दे चारा वारा, लड़का का दे खेले आपन। चाय वाय पी के आया, खाना वाना खाई के? अरे अब कहाँ चाय वाय पिए है यार, चाय वाय अब बनी नहीं रही, से अच्छा हो गया, तहिया बनवत रहे, अब यहाँ आवत है तो पियब चाय। हाँ, खूब बनवत हन के बाबा सोवत ही। तू तो समझाए ना सकबा, तबे तू बुढ़ान जाबा जल्दी आई। ऐसे खाबा पीबा ना। नाही बिटिया, हो गया, हो गया, उहे के केहू के बिटिया ही है। हाँ। हाँ, तो बिगाड़ा ना, बिटिया होती से मुड़े पलारे रहे। ओलारत तो नहीं है बिटिया, देखा, देखा, हो गया पतोह है, रहे के बनौबे करे। अब ओकर एक ठे लड़का बा, वही के बहरत बैठी है। अच्छा बाबू, एक बात है, देखा भौजी से ना कहा। अरे ये बिटिया बताओ, का बात बा? तू भौजी के इतना मानत है, मगर भौजी तो नहीं मानती। काल कहत रही अपने माई से कि हमार बुढ़ौना रे माई दिन भर यही खाना खाई ही रहे, कोनो काम धंधा ही के नहीं जाए, बढ़िया पैसा वैसा वाला काम करी, यही दिन भर चारा छोले। का? पतोहिया ऐसी कहत रही? और का? नाही बिटिया, ऐसी पतोहिया नाही कहत, हम तो नाही सुने रहे। चल अच्छा, कह जा, फिर सुनाइन देबै। ठीक बा, हो गया, हो गया, चल अच्छा घरे। इहे कह रही तो दे दी कि चाय में ना, मुसैया तो आज बने के निकल जाबे। अरे पतोहिया हमार सहिया में ऐसे कहत रही। और का बाबू, तू विश्वास न मानत हो, ये बिटिया काहे मन बा, पतोहिन के खूब माने। ना, तो बिटिया ऐसे कौनो बात नहीं बाटे। बात ऐसे बा बाबू, अब। कसरे पतोहिया। देखात नहीं बा। तुम घुरावे ले। पतोह रानी, पतोह। हाँ, रानी, रानी घर आई है। तो तू अब बिस्तरा लगाए बैठ जा। अच्छा, हम लगे लगा बा। प्यास बहुत तेज लगी बा। का बाबू? अरे राम। ये कलूटा माई से आगे लेके बाबू, पानी पीबा? आ देखा, देखा, पतोह केतना ख्याल करत जा। हाँ, हाँ, पी ले, पी ले, रानी साहब, हम अमृत पियावत हैं। रुका बाबू, रुका बताई। बाबू के देत है ना? बबुए के, बबुए, बबुए के देत है। आ बिट्टी का तू ननद के बाबू के देवैया रहन ना। त का है जब बाबू के गुड़ न लियबू, ऐसे तो फिर पानी पियबू। तो तू काहे ठेंग लियो, अपन आँखी में धोते ना। हाँ, हो गया। जैसे बिटिया हमार पियत गया, ओहो तो हमार आँखी में हमरे घर संग में रही। दे, दे, रुका रे बाबू, जा पहले गुड़वा लेके आबू। अच्छा, अच्छा, जे, जे, जे भाई, गुड़वा बिना हमार बिटिया दुबरान जात। ए बाबू, हाँ। कहत है भौजी, कहत रहे तो हम सहिया दवाई चाही मिलाए कर, तो पनिया मिलाए दे तब। नहीं, ऐसे कोनो बात नहीं। वो तो लपी ला निपुर जा, फिर न कहो कुछ। मान लिया। अरे बाबू, न पिया हम। हम कहबत हम जाते हैं, अब जाए दुकान दूसर। ए पनिया कैसन दिखात बा? देख ले, लाल लाल दिखात बा, तो छोड़ा। ना, ए तो लस्सी ये सब नहीं। नहीं बाबू, बुढ़ौना कैसे ना पिए बाबू, कहा थे ना, हम पी जाब। रुक जा बाबू। हाँ, देखते हैं, बहुत तेज जाना, प्यास लगी हुई थी। देखते दूसरे पानी जावत थी। देख, देख, एकरो कला कम नहीं बा। बता, पता इतना प्यार से दिए, तो पानी अड़ाई देसिया। गजब के लड़कियां झुक रहा थी। देखा, पानी हम तो पूछी थे बाबू। सही। बाबू, रह गया, गुड़ ना, गुड़ रह गया, कौनो बात नहीं बा। रह गया बाबू, रखी दे, गुड़ उड़ ना खावा करे। काहे? तू ये काहे नहीं देता बिट्टी? अच्छा, बस बाबू पानी। प्यासा रहे ना, पतोहिया, तो जो पतिया था किधर है, तो हमका पी ले। अब जानत है, दूर के घर बा, तो ले, जी सर हाँ, तीन तल्ला पर तू तरत हूँ। काहे इतना जरत भूता तो बाबू देखत है। अरे, हो गया, हो गया। दिल पट के रहा कर, बिटिया, देख तुम ढेर न बोला कर। सहूर बुद्धि सीखी ले जाबू हाँ, आन के घरे। तो हम माई को सिखाई के आई हैं कि ससुर के सामने जाओ तो मुँह खोल के बैठी रहू। मैं गलती। अरे, ये आजकल के फैशन है, चलावे देख बिटिया। अच्छा, एक बार चला। अब कहाँ जाइए? चलो, हर चला कत्तो। जब तू कोनो काम करबू कि बबुआ के लगे बैठी रहतू, जब नहीं तब। अरे तो जब भाई हम तो केकरे लगे बैठी जाए, हाँ, हिंता हिंता है यहाँ, और कहाँ जाए बैठी यहाँ? अबे दूसरे के लगे बैठे तो और लाई लुतरी लगाउबू। काबू का उनके लगे बैठी रही, उनके लगे वो बतियाती रही। हाँ, तो जाबू देश भर के पदड़ोहर के लगे बैठे तो का करी? तो बाबू, हाँ। जाके जाए ले लखो बतिया गौचे। देख, इहो काम ना है, जनो फटो के चल देहेस। अरे राम। तो बाबू चलत है। हाँ, हाँ, चल भैया, चल, का करबे बैठ के। अरे जैसन सोचले रहली वैसन मोर धनिया, न साँवर न गोर बाटै हो। का करेजा? हाय, हाय, गनवा तो नहीं बढ़िया से गाया। अरे करेजा का बताई? अरे साले, अच्छा पतोहिया कहूँ तो के टक्कर जरूरी रहता है। बाबू एक बात बताई, जब हम प्यार करे लागी तब तू आ जात है। त देख, अब तक खाना नहीं मिला बा। त हेरत हेरत आउ बनाया। खाना बनाई दे हो करेजा। अरे सारे, ई बताओ पहले, तो खेत तो भाई कहे रहे गोबर उचार के ने? कहे रहे? अरे गोबर उचावैला देखात है, हाँ? ना, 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 कहे रहे ना? चल उठाओ, उठाओ तुरंत। एहर घूम पहले। करेजा, गोबर उठाओ। बाबू, रहाई दा। देखो तो कितने नहीं जल्दी। चल, चल। अरे रुका, रुका। बाबू, बिट्टी है ना, उनसे सहूर बुद्धि सिखाए जा, पढ़ाए जा ना। हाँ बाबू, सही तो कहा। जैसे चार ठे गोरू माल, अब भैंस देबा है ये। अब कहत रही जहर खा के मारे खातिर, बिटिया के चक्कर में। का बात है? कुछ बात बिया का? नहीं, हमार बिटिया कुछ न करे, करबू तू। हम? ना, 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 एक के पहले आवा तू, कौन पहले? अरे बाबू। ना, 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 ताई, ताई, चल, चल गोबर उठाओ, चल। कहते बाबू, हाँ? तू चलत रहा, आवत है। ना, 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 हमारे संग चले। का तेरा के प्यार कइले? ना, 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 कौनो जरूरत है ओकर। एक काम कर बेटउआ, ई कहत है, तोर दूसर शादी करवाई दे तो सही रहे। दूसर शादी? काहे बदे? काहे बताई, तोर मेहर जब मरबई करे तो का? हाँ, मतलब ई कहत है, तोके ई अच्छी लागत ही? अरे, बड़े करिया बा, लेकिन ठीक बा। नहीं, अगर ना अच्छी लागत हो तो बताइए साफ साफ, हम तो दूसर शादी करवा दी। नहीं, नहीं बाबू, सही भैया। यही सही बा? हाँ। नहीं, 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 मतलब दूसर शादी करवाइया है। पगलाई उगलाई के का तू हम बड़े चक्कर में है। पगलान है बेटा ना, बस हो गया, अब का बताई। अच्छा, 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 चल पहले गोबरवा कि हमरे मेहरारुआ के रखबे है तू। अरे, हाँ? तोर दिमाग खराब है? अरे हमार नहीं दिमाग पगलान तू है। अब कहता दूसर बियाह कर दे। तू कहाँ जाए? ओके, ओके, तलाक दे, तलाक। तलाक नहीं, ऐसे तलाक नहीं हो जात। खर्चा लागत है। हाँ? हाँ। खर्चा लागे? अच्छा, अच्छा, ठीक बा, हो गया। रखे है इतना रुपया? ना, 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 1 रुपया सुपारी खाए के रखे नहीं है। अगला, ये चला आवत है। ना, ना, चल गोबर उठाओ। गोबर उठाई दे बेटा, ना हम अब कहाँ मान ले, गोबर उठाई दे। मेहररुआ हमार बा, उठाई ले, काहे के टेंशन में लेत है? हाँ, तो 5 मिनट में आवा, देखी तने केतना हाली पहुँची आवत है। ए, बुढ़ऊ यार, हमार बबुए पगला गया है। जैसा तो बुढ़ा थे, वैसा अब का बताई, कहत नहीं बना। एक ना साउथ कहा बाबू। ई का थी पतोहिया? करते इनके जहर देवैया है। काहे बोलत है बाबू? हम काहे तोहके जहर देबै? अतना हम तोहके दिल से मानित, करेजा से बाबू तोहके मानित। अतना तो बाबू हम अपने भतार के नहीं मानत। का सही हमके मानत है, लेकिन बिटिया तो कहे इनके जहर दे के मरबे, उसैया दवाई खवाई देबे। ऐसन कौनो बात नहीं बात है, जानत है ना बिट्टी देख के जरत ही नहीं। अब ये हमारा के जौन हमके ज्यादा मानत है, यही से ननदी हम ज्यादा लाई लुतरी लगावे में बस आगे हैं। ननद लाई लुतरी लगावे में आगे हैं? हाँ तो और ना का। अच्छा, चल, चल, हो गया, पतोहिया, चल। बिट्टी के बात को बुरा ना माना, उनके बातें का ध्यान ना दे, हम ताके मानित है, जाना। हो गया, हो गया, ठीक है भाई, जब ना देबू जहर तो रहू और का घरे। हम ताके जहर ना दे, बुढ़ऊ पटाई ले। भैया, अरे बेटुओ, कैसन लगा? अगर अच्छा लगा करी ना, लाइक कइ देवा के जी, नया रहा सब्सक्राइब कइ देवा करा, शेयर कइ देवा, पूरा वीडियो देखा करा। मिलत है पुनः अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।